दावा देत रहा। हाँ? अरे यार, सामान मंगा। दावा देत रहा। दावा देत रहा। दावा देत रहा। ए, मुँह लगा, मुँह खामोश करे। आउबे आप दोबारा हमारे घर पे, हाँ? आउबे? बहुत बड़का नेता है। कट्टा चले बच्चा, गोली चले, हिम्मत हो रुका रहा है यही। का जनी कहाँ एक ठी यह घूमत रहत, एके पता ही ना रहत दुआरे। खाबे उबे ना, बैठे रहबे? और कहाँ गा है एक जने तोहरे पूत जौन घूमे निकरा? गाँव, गाँव ना दोस्त लगे। दोस्त के लगे तो घूमत हन। तो का करे गर्मी में घर में बैठ के? दुआरे मोहरे ना रह सकते न? दुआरे जान तो लाइट बा। लाइट बा। गर्मा तो जाना का तो जाए ना, ई बैठा रहा गर्मी में। बहुत तू आया है बतावे। खा गया है कि ना? खात ही, रुक जा, बनाऊ नहीं कि खाब्या कि ना, खाब्या कि ना। हमका ये एक काम ना, हमका और काम करे के है। तोहका कब काम ना रहता है? का हमका बैठे के है, का नए मोबाइल लेके? हमका पियरा पे छोड़े के है। पियरा पे छोड़े के है। आई गे, ले भेंट ले। कहाँ गए रहे रे? घूमे गए रहे बाबू, घूमे। हमेशा घूमे वाली आदत छोड़ दे का, बताइ देत है। काहे का? काहे के ना? ई गाँव आ। घूमब ना, हाँ। तो कैसे के पहचान पाउब कि कैसे है आदमी? एक एक आदमी के ऊपर हमार निगाह है पूरे गाँव के, कैसे है। का करबे ओकर निगाह कइ के? अरे उनके बारे में समझब, फिर उनसे जौन कुछ होए उनसे बात करब, ठीक होए ठीक बात होए, ना फिर कौनो दिक्कत होए तो उनका फिर जौन होए तुरंते, फिर मान ला कौनो मैटर घट गए तो तुरंत उनका जानता बाबू, अंडर अरेस्ट। तू नेता है कि मंत्री है कि प्रधान है कि चौधरी है कि अगुआ है, तू है के जौन गांव में सबके देखत रहत है, परखत रहत है, हैं? हम गांव के सुधारक है, गांव सुधारक। एका कहि के ज्यादा न बोले, नहीं तो हम फिर कौनो दिन मारे लागब ना, तिनके होश पाए तरे कहि काहे का तो डोल जात तो कौआत रहत है। सुन ले और एक चीज, आवे वाले समय ना एक गांव के पूरा नेता रहब, नंबर वन के। अरे नेता रहबू, चड्ढी पहिरे सीख लेत्या तो नेता बन्या। हाँ, ये पहिनावत हन चड्ढी। तू सिखावे ओका चड्ढी पहिने? तू ही तो पहिनावत है ना। तू एक दिन इनका लिपबू, हम जानते हैं। लीपब ना, एक दिन उनका हम बहुत आगे करब। देखा बाबू, अम्मा के देखा का कही, आगे हम जाए एक दिन। हट जाइए। चल खा भाई के ताई। हाँ, जा खा। हाँ, चल। जा, जा इनका खवाए दे पहले, हम न खाबे, जा। ए, रुका, कहा थी हमार कुछ सामान खतम हो गया, से लेते हो तो जाता हाँ। का? अरे वो क्रीम उरीम खतम हो गया, कब से सोचत रहे मंगावे। क्रीम नहीं तो भाई हम दुकानी शर्म लागत, क्रीम जा हुआ, ये देखा कहे। इतना शर्म लागत का बियाहवा करा फिर, कैसी मंगाई? अरे केहू से मंगा लू, सब बाजार उतर जात तो वहाँ। हाँ, सब कहिया अपने घर के मनई से ना मंगा सकती, दूसरे से मंगावे चली यहाँ। जा भाई, मूड न खराब कर, बहुत जने आवत जात, हम मंगाए न पहिए, हम हईन। जा, जब हमका केहू मिलत मंगउबे करब, जब न सुनबे त का करी? ए भैया, हे हियाँ आवा। का बा भौजी? रच के काम रहा, करबे? का भा? तनिक कुछ सामान मंगावे के रहा, जने यहाँ सुनबे ना करते, कहे मंगा ली तू इनसे। का लावे का है? तनिक हमार क्रीम उरीम खतम पड़ी, कहे ला देता। बताओ, ला देब ना, का करे का? चलो ठीक है, रुको, पैसा लेके आवत। रहा दे, हम लेहे आवत है। नहीं, रुको, पैसा दे दिए तो ही लेहे है ना। जा ले आवा फिर, जा लेके आवा जल्दी। ले भैया। कौन लावे का क्रीमिया? फेयर एंड लवली ले ले। तबे भौजी खूब गोराती हुआ है तू। का मजाक करे भैया? जा ले। मजाक कहाँ करती? कै ठे लावे का है? एक ठे लेते हैं, फिर देखा उनसे मंगाए ही और सामान। चलो, ठीक है। लावत है। ठीक। सुनबे ना करते न, चला केहू तो गवा, पनिया ले जाई। कसो? कसो? हाँ? कहाँ घूमत है यार? कतौ ना यार, वैसे आवत रहे तो नहीं प्रताप के दुल्हन कहीं हमार क्रीम उरीम ले आवा। तू अगर ए परपंच में फंसबे ना कौनो दिन ना, का भा? तो हो जाए लड़ाई झगड़ा और का। तू फालतू यार मेहररुआ के पीछे पड़ा है, पता नहीं काहे का। हम कहा तो यार, जब कई दिन यार ले आवा, तब ना करतो ना बनत कि ना लाई। हैं? हमका का बा है, कौनो दिन फंस जाबे तो जिन कहा फिर जौन अटकी मारा करे। हाँ। तो का और एक चीज बताई? हाँ। लेकिन यार, मेहरारू मस्त है। ठीक है। प्रताप के। गोरी गोरी। ई सब बात हमसे जिन करा करा, हम इतना आदमी ना है ना। नहीं, नहीं, नहीं तो बतावा था तू हमका कहानी में ढेर। इतना हम आदमी ना है ना। अब सुधर गया बस, बता देते ही तोका हम। ये यार, इतना हम ना गाँव घूमत रही, ते सब काज नहीं का कही दे हमें। ला, दूसरे के मेहर का सामान लावे, कौन जरूरत किया तोका? ई कहाँ हियाँ आया यार? पुजवे तो आई। नहीं है। कस पूजा? कैस हियाँ तू? अरे हमार ये घर है अटे। कैस हियाँ तू? हमार ही शादी भई, हमार ससुराल है हियाँ। किधर हियाँ? ये नहीं, प्रताप खिया, प्रताप से शादी भई है। अच्छा। तू हियाँ कैसे देखाई गया आज? बस हम तो टहरते रहित गाँव देश में से अपन, वो कदी तुम्हारा घरे है। अच्छा। हाँ, और? और ठीक है, तू ठीक रहे? हाँ, हाँ, हम एकदम ठीक रहे। यहाँ ढेर दिन बाद लेकिन मुलाकात आज भी ना। तो हमका का पता रहन तोहार घर हियाँ बनाए का दिन उनसे पूछबो करी। हाँ। चलो पानी उनी पी ले। नाही, पानी उनी नहीं पियावा। केतना दिन होई है तोका देखे। हाँ? वह जब दसवीं के पेपर रहन, मौसी के यहाँ पेपर दे गए रहे, तब के देखा ही, लेकिन एकदम बदल गई तू। यही रहन तोहार घरे तो सदियम तो ना देखन, बरतियत ना आया रहा। सदियम का? बाबू हमरे बम्बई लिया गए रहे ने, वही तो रहे है। जब से आए जान ले अपन ये काम धंधा करते ही का बताई, और बतावा। चला अब तो पड़ोसे हो गया, आवा करा। हाँ, काहे ना हुआ, ऊपर, ऊपर। और ठीक है? हाँ, और ठीक है। चला ठीक है, फिर चलते हैं। चलो ठीक है, आयो फिर भैया। हाँ, हाँ, हुआ, हुआ। ठीक है, जे कपड़ा डाल दो रे। चला, केहू तो पहचानी मिला, अब नहीं सामान वामान मंगा ले वगैरह, बस सुनबे ना करते। इतना दिन बाद मिली यार ये। आई ही गाँव हमरे बियाह बा, हमका पता ही नहीं। अब तो बात तो होबे करे। पुरान साथी ही। अब तो आए गए, बैठबे करब उनके हियाँ। ये जान ले, सही आए। का बा रे, आज बहुत दाँत चियाता। कुछ ना बाबू। का हाल है बाबू? ठीक है, कतो कुछ पाए का? नाही, तू का करबे जान बाबू? हम का करे जानब, तू का करता हा, कहाँ जाता हा, कहाँ आवत हा? घूमे के अलावा कौनो काम रहत है? खेते के सुन ल्या, मेड़ बान्हे के है, अभियान भरे में पूरा होई चाहिए, एक बता देते हैं तो कहा। ई हमसी ना होए पाए बाबू। का होई तोसी? ई हमसी ना होए पाए, एको कमवे ना होए पाए जितना बताया तू। हम जानता ना भाई, जोने काम पर लगा ही का तू जानता अच्छी तरह से। हाँ, तू अब नेता बनता है, प्रधानमंत्री कुर्सी तो इनके मिले। और का? और का? 14 रोज के निकासन के पड़ा है, पूरा सब देख रेख माइन करे के है। बस ये है, केहू के निकासन, केहू के बरही बा, केहू के परीक्षा बा, तो का औरो काम, कौनो काम है? इतना बड़ा काम करते ही बाबू, जब प्रधनिया लड़ब ना, पूरा ओटवा एकदम खचखचा के सब दे दिए वहीं। हाँ? ईग मारा जुटा है पूरे गाँव में। मने कहत मोर एक मुका निकुरवा भरता हो जाए का हरामखोर के। ये आवारागर्दी का था, हट जाइए हमरे सामने से, हट जा। अच्छी बात का ना तो वो खराबे लागे। कहन बड़वा पूत कुकुरी के मुँह। दिमाग खराब कर दे बा, एक पैसा काम ना करते, दिन पे घूमे ही खाली। एक जन यहाँ बोले, का कर जाई? खराब हो गई है, हमका का कर? ला पनिया। ला भौजी, क्रीमिया ना मिली। अब आई जाब संझवा कहीं ले आउबे, पैसो रखे रहे, जब जाब तो ले आउबे। तो लेहे रहा तो पैसो ला देते। अरे जा ला, तुम बताउबे फिर। चलो ठीक। तो का नहीं मिलल क्रीम लावे बिना? तो तू जात रहे कहे तो कहे के दूसरे से मंगा ले तब तो कहे। अरे बहुत मेहरारू जात रही, का नहीं रहन तो का क्रीम मंगावी ना, उनसे हम कहे, इनका ना कहे, इनका आदत जानती है। का भा हमार आदत? कहवावा जी नौ इज्जत बनी है, बनी रहा जाना। का हिदे, का कहा चाहता है? हमसे तोसी कौनो बात ना करे कि हाँ, इनका गलती है, इनका दुआरे जिन बुलाऊ, बस इतने उबा। दुआरे ना बुलाई, ही कहीं जात रहन, तू ही तो कहा कि वो देखा मंगा लूँ। जा घरे तू, आज के बाद ये दिखाए ना घरे, बताऊ देत ही। हाँ, जब तोसे कौनो चीज कही तो सुनबे न करबे। हाँ, हाँ, सुना करा, जा। जितना कही उतना करा। हे, हियाँ आवा। कब, हाँ? आज के बाद हमरे घरे दिखाई गया ना, दोनों गोड़े कंट्रोल रह जाए, हमको बता दे। बोलाइए तो हम अउबे करब, कौनो काम कहिए तो। हम बोलाई वहीं कह दी, चला खेत गोड़े के चल गया। खेत गोड़े भी नहीं हम बाटे। निकरा। का निकरी? दिखाया जिन, जितना बताई एका दिमाग में ले ले हा। रोज रोज हमका बिगड़त रहत हैं, आज अम्मा चलती हम बतावे। अम्मा। का बा, बतइबे कुछु? जब पहुंचा घरे बाबू हमका उल्टा सीधा बोलते रहत हैं। का कहत हैं? कहत हैं मारब तोहार निकुना भरता हो जाई, कोनो बात काहे बिना भरता हो जाई? बतावा, हम पूरे गांव में जौन सामाजिक वाला काम करत ही, घूम घूम के जेकरे के जौन मदद होता हम वो करत ही, तो हमका का करे उल्टा सीधा बोलत रहत हैं, वो हमेशा तोका देख के जरत रहत हैं। एतना ठीक ना होए भाई, ना हमका तो छोड़ छाड़ घर दुआर चला जा, तोका बता कतौ ना जाए के है, जौन करता है तो अच्छा करता है, अच्छे के लिए करता है आगे, और आगे जाबे। तो काहे इतना बोलत हैं हमका ये? चला हम देखे बताई भाई उनका, बहुत बोलत हैं। जा देखता हमेशा का याद रहत हैं लड़के का। ये कुछ न कह पाएंगे जिंदगी में अपनी। बताई इनका भाई। ये ज्यादा बोल के अब हाँ, हाँ। अब का कहता है इनका मनोज का? का कहे का? का कहे के मारे महीन गुरु भरता हो गए? काहे? ते घूमत रही है, ऐसे छुछुआत रही है गली गली। कहाँ घूमत है? एक मिनट दुआरे ना रहत है हरामखोर, कुल जहाँ देखा तो पदरौकत रहत है। तू तो कतौ जाते नहीं, दुआरे बैठा रहत है। तू एक दिन का करे, एक दिन ओका अपन नाम रोशन करे तो है। समझे? तब समझ में आए। ए ना रोशन करिए। हाँ, करिए। अच्छा, हम तो ना जानत रहे। जे तोहका ना जानत होए ना, वो ओका जानत है। हाँ। हाँ, एक दिन ही देखिया कितना आगे जाई। सारा दिन बाबू घरे ना रही, पूरा समय हमारा गाँव में बीतत है। कतौ इनके खियाँ, कतौ उनके खियाँ, कतौ फलाने खियाँ, कल हमारा जब देखा हमेशा ओकर देख के जरत रहत है। जानत तोका बाबू? के जानत तोका? के जाने? हैं? दुआर छोड़ के जाबे ना करते, नहीं ये खटिया कर तोरत रहतन 24 घंटा। हमका के ना जानते का पूछा? के ना जानते? एरिया एक एक बच्चा बच्चा हमका जानत है, फलाने का। ए, जे छुछुआए ओका जाने मनई कि अपने दुआरे मुहारे रहे तो ओका जाने। देख ले। हाँ, अच्छा काम करता है तो छुछुआत है। ई तरह बोल तोरी ना वो खटिया बिछा ले तब तो होई गए। तोहार चाल रही ना, ते एक दिन ना बर्बाद हो जिहे का बता देत बर्बाद ना होइए। हाँ। एक दिन बहुत आगे जाएंगे, नाम एकदम रोशन हो के। हाँ? तू का जानता है? करवावा, भूल गया। करवावा ना रोशन। बाबू उल्टा सीधा हमेशा बोलत रहा था तू। ये खेमरे बेटवा। काम करत ना, तू तो हमका सलूट मरबे आ। नाही, एक ही मेरे बेटवा जब देखा तब मारब नुकरो भरता हो जाए। ये भरता करिए नुकरो हमरे बेटा उन्हें कहे। ठीक है, करा अपने मन के, जैसे खोपड़ी बैठाए बाटू ना, देखू एक दिन रोबू तू, एक बता। का खोपड़ी बैठाए, यही हमका बतावा। रोवे की जरूरत न पड़े के बाबू। तोहरे ना हम देख के हमेशा जरत रही। तोका तो गर्व होए के चाही, गर्व होए के चाही कि माँ बच्चा पूरा गाँव थामे यहाँ है। नाही, ओका खुशी नाही है। कहा कहे हो गया कि बच्चा तू सही काम करता है। बस छुछुआत है, का करता है, उल्टा सीधा बोलिए। उल्टा सीधा तो बोले चाही। अपने लड़के का। कल अनरवा के माई के बीमार रही, अस्पताल लगे पहुँचाए के तुरंत दवाई कराए के लौटे हैं। हाँ? खुश होइए। जब कतौ जाए आवे तब उनका पता चले, ये दुआरो छोड़ कतौ जाते हैं, चलो। आत्मा से जौन अटे हमका आशीर्वाद दे है। करा खूब अपने समझ में आए। वह हाल यह नीके बोलत हैं, माई पूछ चढ़ी लेत हैं। ठीक है, हम आज कौनो बैलू ना त मजा करा, हम बोलबे न करब, जरिए से न बोलब, हम आज के बाद से कान पकड़ लेत ही, बोलबे न करब। करा खूब समझ में आए। पता है ना कहाँ चला जाते हैं, इनके पता ही ना रहा सारा दिन। कब से सामान मंगावत है, खत्म भा है। कैसे कहवे करियो दिन उनका कहे बिगड़ लेहन है। अच्छा हाँ, मनोज भैया नंबर देहेन, रुको देखी उनसे। चली जौना ढेर दिन हुए गाँवों घूम गई। ए पलझन जाई, ए पलझन जाई। हेलो। हाँ भैया, कहाँ है? हम तो बस गाँव निकले वाला ही। के बोलता है? पहचानत ना आया, बिना आ रहा नंबर दे के गया। हाँ, हाँ, पूजा बोलती है का? हाँ, हाँ। अच्छा, और बतावा? और ठीक है भैया। का हाल है? बस ठीक है, उहे कह रहे कोनो काम होए त बताओ, तो हमके कुछ सामान मंगावे के रहा, ला देते। अरे बतावा, काम बतावा, पूरा गाँव देखा, पूरा काम करी थे। अबे कल जौन अटे उनके रघु किहाँ निकासन पड़ा रहन, पूरा काम करे, उनके माई बीमार रही, लइके दवाई करावे। एक जन डिलीवरी रहे, ये जिला अस्पताल भर्ती कराए के आई, बतावा कौन काम बा? कोई काम? बतावा, तू पूरे गांव के इतना मदद करत है, इन्हें हमरे यहाँ घरे से कोनो सामान कह दिलावे से ना सुनते हैं, उनके इतनी शर्म लागत। सब एक जैसा ना होते हैं। और? हाँ, तनिक कहे भैया सामान लावे के ना, चला उते पैसा दे दी तो ला देता। बतावा कौन कौन सामान लावे के, ऐसे बताई दे, का लावे के है? पैसवा है। अरे पैसवा तू छोड़ा, पैसवा हम तो आप जाब लाई लेब, हमरे पास पैसवा है, बतावा तू पैसवा जरूरत, टेंशन जिन ले तू। का का चाही बतावा? लिपस्टिक लेते आया, बिंदी लेते आया, मेहंदी लेते आया, क्रीम लेते आया। हाँ, हाँ। साबुन वाबुन वो लेते आया मिले तो। ठीक, ठीक, ठीक है, सब लेते हुए। हाँ, लेके आओ भैया फिर, हाँ, पैसा दे। ठीक, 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 परेशान ना होवा, जौन काम हो करे निसंकोच बतावा, काम पूरे गांव जान ला काम करते ही, मदद करते ही, ठीक है? चला, तू पड़ोसी मिल गए, हमार टेंशन दूर होइ गए। ई जान ला कि तू ये गांव आई हो, हम ये ना जानते तो आप ये हमरे गांव होई ना। चला ठीक है, ठीक है, लेके आओ भैया, फिर घर पैसा दे देब ना। चला ठीक है, ठीक है। हाँ, लेके आओ। चली जो ना वैसे गाँव के देख ली। ससुर? हाँ। ऐसा है तो खूब चलती है। का चलती है? हमार तो भैया काम ही है यार। उठत बैठत खूब है लेकिन। कहाँ? प्रताप खुइयाँ। चुप रहा यार। हम एक्के दिन बैठे हैं, हमका बहुत कहानी बताया है। तोका आज 5-6 दिन से हम देखत हैं। पागल है का तू? का बा पागल? हम तो समाज सेवी है ये ही भैया। अरे। कतो यह गाँव में, कतो वह गाँव में, जेकर हियाँ जौन कुछ पड़ता है, कि बीमार होता है, कि कोई निकासन बरई होता है, भैया पहुँचत है, सबके सेवा करता ही। हमारा ये काम है यार। जौन हो साफ बता दे, हम का कुछ बतावे जाते ही। तू यार पागल हो गला का? का पागल है? का हो, तू जाना चाहता, पहले ही बताओ तू। ये हम देखत है कि 5-6 दिन से बैठत है, कौनो बात है का जान ले। तू यार ढेर के उल्टा सीधा ना बोला कर, का फालतू बात में। चले है? हाँ, तू हाँ, जिन डाला कर, हाँ, के हाँ, माने ना। हाँ, हैं? देखे दे हमहू कहाँ। पगले है का यार तू? हम तो अपन सब साफ बता देते। अच्छा, ई मतलब भौजी के मया लाग गया खूब ए साइड। अरे यार, तू यार फालतू अपन काम करा यार, रखा का? लाली लिपस्टिक देता है। केहू के सामान देखे के ना चाहिए, जानते हैं कि नहीं? नहीं, हम एक्के दिन लइए उनका सामान, तो हमका ढेर अंग्रेजी बताया है। अरे तू सब ओतरा है, हम ओतरा आदमी थोड़ी यही यार। हाँ, तू उस तरह ना है ना। चला हम बताई तब। हम साफ दिल का आदमी है, हमका केहू ना मतलब है, समाज की सेवा करो बस। ठीक है, अपन काम करो। हाँ। नहीं यार, होइ गए, ओकरे बिना काहे परेशान? फोनो रखा। एक मिनट। हाँ। हमका बहुत कहत रहे, हमरे दुआरे जिन आवा। तो? हैं? तो कहत रहे का, हम आप कहत ही का किया हुआ? ओनहु मनोजो जात न तोरे कियाँ, बैठत हन। एका बता रहे तोका उन्हन बीच पहले न, 2-4 दिन पहले। बता रहे कि नहीं? एक दिन यार हम देखे, लेकिन हम उनका रोके एक दिन ऊपर। तो बता रहे ना, जा देखा लाली लिपस्टिक लाई गया हो ना हो। देता मेहरारू को। चुप रहा तू। चुप का रहा है का? हमका बहुत बताया, हमरे किए देखा जिन पड़े। हैं? अबे यहाँ, अबे पहुँचते हैं, अबे हम खुद आवत ही ऐसन होई के। जल्दी जा। चली तो आज अगर बात सही होई ना, आज इनके हथवा गोड़वा देब तो सही होई। दे दीन अब सामान जाई। पूजा, हो कहानी कहाँ चली जात ही? आओ भैया, आइए, बैठे। हाँ, हाँ। बैठे। बैठब ना? का भा? आने वाला सामान। अच्छा, सही बताए इस लौंडा। केस बहुत हलबुलान है। हमका होत गया देर। राम अभिलाष के जौन अटे बोकड़ी बच्चा कर दिया है, जौन अटे बहुत देर हो गया। और जौन अटे हमका जाके डॉक्टर लिया आवे। आ नाहीं कतो दिक्कत दुक्कत होई है, बहुत जान ला लेने देने पड़ी है। तोरे जो कितना काम रहत, हमहू परेशान कर का करी, अब जानते नहीं यहाँ, हम यही बिना हमका लागत बने ही। पूरे गाँव के जान ले हम सेवा करी थी जान ले। लेकिन एक हमरे बाबू हैं जानती है, वो हमका गलते समझत रहत हैं, पता नहीं काहे का। बहुत खराब लागत हमका जान ले। जब तू पेपरवा देखे रहे ना, तब है हम तोका देखे रहे, तोरे अंदर बहुत टैलेंट हुनर देखात रहा हमका पहले से। का करी, करे के पड़ जात है। लेकिन हमरे माई हमरे पक्ष में रहत ही हमेशा। हमरे बाबू लेकिन हमसे बहुत खिलाफ रहत, बहुत खिलाफ रहत, लेकिन बाबू अपने दे कि हमके बाबू एक दिन हम नेता बन के तोका दिखाए के रहबे। हाँ, तो एक दिन बाबुओ तोरे देखी है। हाँ। अबे समझ न पावत अच्छा, हम चलते हैं। पैसवा ले जा। अरे पैसा वैसा बाद में ले ले, जाई पहले डॉक्टर के लिए, जान दिया जानवर डॉक्टर का है। हाँ, जरूर। आवा जात ले ले पैसा, कौन दिक्कत है? कहाँ हम चला गए ना, तू चली गई हुआ। हाँ, वो तो है। चल भैया, ना ले ले। ठीक, ठीक, ठीक। ठीक। कितना सही है बेचारू, उनके बाबुओ हर इनका बोला थिन। बहुत जियरा काम रहत, का करी। इतना काम रहत, क्या बताई। का भाई? का करत रहे? कुछ ना भैया, हम तो काम करते ही अपन। अरे बता दे, यहीं कौनो काम हो तो। अरे तहीं आराम से ढकेला, बतिया का है बतउब्या, का काम आए का बतावा हमका। का काम है, का करे घर हमरे घरे? घर का करे गए तोरे? हाँ, तो कहू दिन रोके रहे ना? हाँ, रोके तो रहत, का भा? तो का करे गए, का करत रहा? अरे यार, सामान मंगाए रहे, वो घरे पहुँचावा है। नीचे का एक बात कर पहले। हम गाँव के पूरे जौन अटे जानते हैं, समाज सेवी यही, जेकरे जेकरे ये काम पड़ा। हाँ? समाज सेवी है? हाँ? का करे गए, हाँ? का करे गए घर में? का देत रहा? हाँ? अरे यार, सामान मंगा देत रहा? का देत रहा? का देत रहा? ए, हमें लगता है, हमहू काम करे। अउबे आप दोबारा हमारे घर पे, हाँ? अउबे, बहुत बड़का नेता बा, हाँ? नेता बा, नेता बा। नेता बा। कट्टा चले बच्चा, गोली चले, हिम्मत हो रुका रहा है यही। लिया आवे, जेका लिया आवे को घरे यही। हरामखोर, आवत बताई तो का। राख कइ दे बच्चा, अबे जानते ना तू हमका। गोली चले, हिम्मत हो रुका रही जाए। तोड़ के बहा देब, अबे जानते ना हमका, आज इनका मार डाउब आज हम। आज इनका हम मार डाउब। कैसे हमका मारन है? हैं? के मारी? प्रताप हमका मारे हैं, बिना गलती के मारे हैं। तू बाबू छोड़ दे, आज हम खून बहाए देब, खून बहा देब आज इनके हम। अबे हम जनबे नहीं बहन नहीं है आज। का ससुर के नाती का आज हम। अरे अउबू। का भा? का भकाओ? का जनी का बात है, प्रताप की वह लाठी लग जात हाँ। कहाँ गए ननोज? गए? हाँ, गएन। आवा जल्दी। निकल आज। माई दूध पियाए हो तो आज तो आए। आवा एक ठीक का जनी कौन आफत कह रहा थे। कैसे मारे रहा? हाँ? कैसे मारे बा? मारबे तैं हमका? हे! मारबे तैं? हाँ, मारबे रुक रे पहले। हाँ? मारबे तैं हमका? बात का है पहले बता। हाँ? का बतिया भाई? का मारे हमरे बेटौना तू? समाज सेवी को मारा इतने। कथा बरे मारे हा? गलतियाँ बता दे कुछ। तू बड़ी समाज सेवी बनी घूमत रहा, तू बात का हो का पहले हमका बता पूरी। का हियाँ होत है, मार रोर शराबा मचा है, देखी तो। बात का? बात का है, पहले बतावा। ए, जाओ ना, हम घरे रहित ना, हमरे घरे बार बार आवत जात। एक दिन इनका रोके रहे, पूछा रोके रहे कि ना? कल इनके घरे आवत है? नाही, हमारी तो इतना है। केहू बाबू हमसे कौनो चीज मंगवा लेत है? केहू मंगवा लेत है? रुक जा पहले। नहीं, तोड़ दे, केहू बाबू कौनो चीज मंगवा लेत हमसे? हाँ। तो हम नहकार ना पाइत। हम सबके मदद करीत है। जैसे पूरे गाँव के मदद करते हैं, वैसे सबके मदद करीत हम। तोरे किहाँ कब से आवत हैं? इनका हम चार और दिन भर रोके रहे, रोके रहे कि ना? ये रोके रहे नहीं? रोके रहे तो रोके से का मतलब है हमका? रोके से का मतलब अब है, मार अब एक मुका। बात सुन लिया। हाँ, बताओ। ओकरे बाद मारा करा। हम जात रहे, हम उस लौटा रहे बतलात कि मिलेन हमका संजय। हाँ। बताएन कहन तू हियाँ हा, तोहरे घरे जौना मनोज लइ यहाँ सामान देत हा, तोहरे मारू बतलात हन हरदम, फोने बतलात हन। कवन सामान लावत रहन? कब से कहाँ मेहरारू मंगाए रहे हो, तब तो लाए रहा होइए। का मंगाए, का ला रहन? अरे जौन सामान हो। का, लाग देत रहे ने। का ला रहे रे? का ला रहे? सामान बाबू यह रहन है। हाँ। सेंधुर टुकली, ओकरे बाद मेहंदी रहन है, फिर लवली रहन, लिपस्टिक रहन, ये इतना सामान रहन बाबू। मंगाए रही। मंगाए रही, फोन करके। बोला अपने मेहरारू का। हाँ। हाँ, अपनी मेहरारू को बोलावे, मंगाए रही कि जबरदस्ती हम जबरदस्ती लाके देबे? जबरदस्ती, क्योंकि पैसा बढ़ा बा दे। कतौ भी मंगाए रही, काहे के होत हन लावे वाला? हम लाके तब देब। तू ही लिया के घर तक तो दूसर से का के मंगाउते। और तोहका जरूरत का बा दूसरे के मेहरारू के लाली, लिपस्टिक, सेंदूर, टिकुली? हरामखोर कुत्ता, तोहका हम कई दिन समझाए त समाज सेवक बनत हा, हैं? त समाज सेवक बनत हा। तोहका का कह रहे? इहे तू नाव करवावत हा? हैं? का हम कोनो गलती करे बा का? मंगाई तब लाग दी सही। मंगाई काहे बरे? जौन त ये जाए केहू के दुआरे, केहू के मेहरारू लड़का के लगे। जिन मंगाउती हूँ हम कहत ही। पहले अपन मेहरारू बोला बताई हम। हम कहत ही बाबू। हम कोनो गलत ना कह दे, हम मंगाए हैं तब। बाबू। मस लखत यहाँ का। बाबू पहले माँ बात सुन ले कह दी। दुल्हन यहाँ आवा पहले। का होत है का? तू इनसे कुछ सामान मंगाए रहू हो? हाँ, मंगाए रहे हैं। अब बतावा। अपने डट दे ना अब। अरे। बोलती बंद होई गई अब, होई गई। उनके मनसेधू ना रहा, अपने मनसेधू से मंगौती। भाई। उनका मारे पउबे कुछ। तोहार ज्यादा दिमाग आजकल चलता है। नहीं का अपनी के मारा गरियावा, तोहरे रहते महजूज काहे के दूसरे से सामान मंगावा? अरे माई, जब इनका एक दिन रोक दिन तो ऐसे ना आवे के चाही। कहत है रोके कि वो लालच धराए यहाँ तक तो आवत है, का लेता हुआ, वो का लेता हुआ, अपनी के दोबा। हम गाँव बाबू, हम 100 में एक बात माई। हाँ। कल का हम पास कराई इनका लैट्रिन, बिल्डिंग इनका पास कराई, ओकर ना लेइहैं, लेइहैं। पहले ज्यादा जिन करा, ठीक हम पूरे गाँव की मदद करता ही। मदद करता, अब वहीं कह देब तो पिछड़ जाबे। बतावा कौन मदद कर रहा हो, करबे, वहीं बतावा। पिछड़ जाबे। अरे तू का पिछड़ जाबे, हम ना पिछड़ा, पूरे गाँव से पता करे, घरे घरे पूछा, सबको मदद करता ही। परती पड़ा, धान लगावे के है, ट्रैक्टर जाए के जगह ना है, चलन गोड़वा में। गोड़वाओ ना, ट्रैक्टर भेज देबे सवेरे। भेजवा सकी। हाँ, तो हम थोड़ी करबे। नेता भाई आप। हाँ। तू रुका भैया, कहा तू ओसी कहे, ओ दिन सामान मंगा, तू कहा कि ओस मंगा ले करो, उनसे मंगाए, तू उनका बिगाड़ दे। इनका तो जान पहचान रहे, जरा हम पेपर दे जानी थे, बहुत सीधा 20 ठे मेहरारू बजारे जात ही, लेकिन तू कम ना रहा। इनका हम जानी थे, इस तरह ना बाटे, उनका भले ना जानत रहे ही। नहीं, ये भाई, मूड़ फूट तो तू कैसे इनका जाने लाग्या? बाबू जौन अटे, याद ना तोका जब पेपरो दे करे मौसी के यहाँ। हाँ। तो मौसी के बगल ये इनके घरे रहन है। हाँ। तो उ ढियन चीन पहचान भय रही। अब उसने यहीं जात रहे तो हमका का पता कि जौन अटे इनके बियाह यहीं भा है। हाँ। अब हमका बुलाए ली तो कहीं और भैया कैसे, हमके ठीक है ही। अब एक दिन जात रहे, वो बोकड़ी बीमार रही, तो बुलाए ली, कहीं भैया माई सामानो लेते आया। हम कहत है, जब ओकर कौनो तोहरे दिमाग में उहे नाजायज चीज, जौन ते निगेटिव चीज घुसी रही ही, आपन पहले नजर साफ रखा, नियत साफ रखा। उ उनका भैया कहत यह है, तू जौन ते अरे तब ठीक है, अगर भैया कहत है। चला ठीक है, रक्षाबंधन आवत है, का बांध दो। सुत कह के बांध दो। मार दे उनका बेफालतुए में, जब कौनो चीज का फिर ला देवा करे ना, इतना दिमाग में तोरे शक भरा रहत तो। इतना शक न करे के चाही। बाबू, तू बात सही कहत रहा है। केहू कहि दे तो तू कुआं में फट पड़ा। संजय बता दे। शराफत के जमाना ना है ना। हम जब कहे कि सब काम बंद कइ दे, अपने दुआरे रहत, तू माने ना, तू ना रोशन करवावत रहू कि तोहरा नौना होए, यह नौना होता है। नौना का बेटा, नौना का तो गलत है का? गलत भले ना ने, लेकिन मनई जाने के त माई यह कहिए ना, जे सुने कहे उनका बेटौना मारा गा, उनके घरा गा रहा है। यह बतिया होए ना। गलत कहे। बाबू, वैसे ना है, वो जान माफी के जा मांगे बस। अब तू गलती माना भाई। चला, गलतिया ते नहीं रहा, लेकिन माँ हो ये, चला, गलतिया उनके कौन रही है? गलतिया तोरे मेहरारू उनका कहा कि हमसे गलती भई। अरे, होई गई गलती, चला, ठीक है। चला। चलो। अब आज के बाद अगर हम देख ली ना। तुम्हारे बाया जाए जिन। चला। सर के अब कतौ नहीं जाब। केहू के कहे ऐस करे के ना चाही, ओका सोच समझ ले। अरे माई, यह नहीं बताए ना, तने हमारा खून है खौल गया। तू काहे के बताया है? कितना नहीं कहा तू बोल लाठी चलवाई दे। अरे हमका मिलन तो हम बता दीन इनका, हमका ऐसे ऐसे बात यह है। सही कदीमी देखे रहे है जो रकम का आग लगाया है। इनके हियाँ हम आवत रहे, पहले हमहू आ रहे, एकदम मंगा रहे सामान। तो ओकरे एकर माने तुहू गलत रहे। ओकरे बाद ये हमका कहेन दुआरे हमरे जिन आया, ऐसे ना है तो हम कहे अब उनहू के बता दी जब उनका बैठावत है तो। जा घर में, तू का हियाँ लखत है? तोरे वजह से उनका जौन बोला इतना सही रहे ना बेचारू, उनके घर वाले का कहिए? हाँ, सब सही है, सिर्फ हमहिन खराब भाई बस। दोषी कोनो चीज का सुनबे ना करे। तोहरी गलती है, तू अपने आदमी से मंगावा, आदमी से अपने कहा, आई मुंह फुटवाओ जिन करावा। ए माई, सुनते ना, कहेन कि केहू देखाए त मंगा लू, तो हम मंगा ले, और वो हमरे जान पहचान में रहन, उनका जानी बहुत सीधा है बेचारे। जा घरे में अब लेकिन। चला। जा बच्चे हगे। तू सबे अपने अपने मन का, दोनों जने महतारी पूत, जौन ते दिमाग खराब कर दिए। समझो, नाव करवावती रहू। अब आज के बाद केहू दुआरे जाए जिन, समाज सेवा छोड़ द्या, समझ गया? चुप मार के आपन काम देखा, नहीं केहू साथ होत देंगे ना। ये तो चला गाँव को बात रही, कतौ और तू बहरे जौन ऐसे केहू फंसाए दे। देखे, तू अपनी जगह सही है, मानत ही, लेकिन फंसाइस दूसर केहू ना। आदमी मरवा दी सरवा। तो केहू केहू के देखा ना चाहत बेटवा, एक मारा हम अगर बोलत रहे तोरे अच्छे बरे बोलत रहे। शराफत के जमाना ना रह गया है। हाँ तो ना रह गया है, आप समझ गया ना? बहुत, बहुत मारे हैं बाबू। टेहुनिन बतावा ले, बिना मतलब के जौन मार पावा। लगावत रहे, फोन ना लगा सकत रहे, हम लोग लगे। मालिका, हम तो समाज सेवा में लगा है कि मार देब, कल के गाँव वाले उठाइए, अंगुरी उठा दी हमरे ऊपर कि यो मार दे। जा, लइ जा इनके, हरदी तेल लगाइ द्या। जा। हाँ, तो बस, अब आदत छोड़ द्या, यो बताइ देते हैं। वह हाल ये है।